अरे, केकर फोन आवत है? आओ बैठो, आओ बैठ जाओ, बैठ जाओ भैया, बैठ जाओ, बैठो। अरे, क्या हुआ जनान है? हेलो, हाँ। अरे पांड़े बोलत ह? हाँ, हाँ, पांड़े बोलित ह। हाँ, देउराइन बोलित ह। अरे देउराइन, हाँ, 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 हाँ। पाए लागी देउराइन, पाए लागी। भगवान नीक नीक राखे। हाँ, खूब मजे में रहो। अरे यही ठे डोरो पर रहन, पहुना रहन। तो अब भैया नतिया लइके आवा फोन, कहे बाबा फोन आवत है। तो और कुछ जान नहीं पाइत है, लेकिन कौनो फोन ऊन आइ जात है तो उठाइ लेइत है। ए भैया, जाओ एक गिलास पानी ले आओ तो। हाँ, जाओ, जाओ ले आओ बच्चा। हाँ, एक गिलास पानी ले आओ, चला एक नल से। तो आओ, ठीक है, आपन बताओ, काहे फोन किहू? असा है पांड़े, तू सही कहा चाहित है कि हमार तबीयत नहीं ठीक ही। अरे, तोहार? डॉक्टर बताइन ही खून क कमी होइ गए है। अच्छा, अच्छा। और हाथ गोड़ कांपत है। बताओ हाल। ठीक से चल नहीं पाइत है। हाँ। और बुखार धरे है, 15 दिन से हम खटिया परी हन। ये तो बड़ा गड़बड़ भा। 15 दिन। तबीयत खराब होइ गई तोहार, बताओ हाल। अरे वही बिचरवा अबहीं ठीक ठीक रह्यू। सुनो, असा है पांड़े, तू सही कहा चाहित है कि हमार तबीयत नहीं ठीक ही। हाँ, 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 हाँ। और भाई, हमरे पतोहिया के पठाई दियो। देखो, हाँ सहाय, हमरे बाते में से आयो ना देउराइन, लेकिन आफत कइ डारियो, आफत कइ डारियो तू। हाँ, जब से तोहरे हम बियाह किहन, एका जान लियो देउराइन, कवन करम हमार अस नाई भा है जौन तू किहू नाई, सब करम कइ डारियो तू। ले आओ भैया, पानी लावत हो, ले आओ बच्चा, हाँ ले आओ, ले आओ, लाओ, आओ बैठो, आओ बैठ जाओ, इधर आओ, इधर आके बैठो, हाँ अच्छा बैठो, बैठो, हाँ बैठ जाओ भैया। हमार तबीयत ना खराब है होत तो हम ना कहित। ओ पांड़े, समझे के कोशिश करो। हाँ, हाँ, सुनित है, सुनित है। देखा वैसा है, ले भैया, ले जाओ, धै आओ, ले जाओ, धै आओ बच्चा। हाँ, धै आओ। सुना वैसा है, नतिया साहब बतुआत रहन, हमार बात सुनो। सुनो, महीना में तोहार चार चक्कर बीपी लो होत ही, तोहरे खांसी आवत ही, तोहरे जाड़ लागत है, तोहरे हाफा आवत है। आय, कौनो वस रोग नाई है देउराइन जौन तोहरे नाई धरे है। हमार तबीयतिया ना खराब होत तो अभी ना कहित कि पठाई दियो। अरे तो कहूँ ठीक से जाओ, भर्ती होइ जाओ। और यही में थोर थोर कइ के काहे आपन जीव जार थियू और फोन कइ के हियाँ हमका मुसीबत मा डार थियू। बताओ हाल, तू ही सोचो। नहीं, नहीं, सुनो हमार बात सुनो, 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 पहिले सुन लियो। होली नकचान है और तू कहा थियू कि हमरे पतोहिया के पठाई दियो, ओ पांड़े बिटिया के पठाई दियो। अरे कवन मेरी हो तू? आ? नीक लागी? आ? कुछ कह धै नहीं पाइत है। ये गिलास पानी कोई दवार नहीं है। मनई का कही है देउराइन, तू ही सोचो का कही है। हम बिटिया के तैयार कराई लेई और तैयार कराए खियस लइके निकरब जाओ, तो हियाँ आस पड़ोस वाले का कही है? कहिहैं बिटिया भारू रही, खाए के नाई रही गा, पांड़े के पठा दिया था। हैं? तू हमका लागत है मुँह देखावे लायक रखबो ना, ना रखबो मुँह देखावे लायक तू। काका, हाँ। पाए लागी काका। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। आओ ठीक है भैया। हमार अगर परान निकरि गा, जीव निकरि गा, तो एक बात जानो, पूरा परिवार यह का अब जस ले लिया हो बस। अरे तो दे, बोलन तो तू शुरू सा कर रही हो। हाय। ई तो सभे कहत रहा, ई सभे कहत रहा कि जुबानी के बड़ी जोर है, नाई जानत रहे, नाई जानत रहे। मनई हमका कहिन अगाह किहिन, लेकिन अब का करी? हाँ, हाँ, हाँ। खुदे जब हम अपने गोड़े कुल्हड़ी मार लिहन है, तब अब करे का? ठीक है, जवन कहो तवन सब ठीक है। भाई, फंस तो गबे किहन, जे हमार हित रहे, वही हमका फंसाइन। हम ठलुहन कहे में पड़ि गएन, ठलुहन कहे में पड़ि गएन। नहीं तो तू ई सब कह पउतिउ, ई सब बोल पउतिउ दादा? हम अपने लड़का के हाँ? किहन हम का भैया रे, या तो अपने मेहरारू के जो आवे करे खवावे, नहीं तो तू ही चले आओ नौकरी छोड़। अरे, नौकरी छोड़ दियो, चला आओ, हमका बनाओ खाओ। का बताई हम तुहसे, तुहसे का बतवाई? एक तो और बताई जाई तो सुन लो, केवारी के तोहरे आगे कुछ नहीं चलत है। तू अतरा बोलते बाज हियो कि देखा है केवारी तुहका देखे वैसे थर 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 कांपत है। हाँ, हाँ। उनके बक्कुर नाई फूटत ही तोहरे सामने। हमरा बातें बुरा ना मानियो। यही में तू उनका बस मा किहा हो। उनका का मजाल के तोहरे सामने वो बोले। हाँ? उनका बक्कुर नाई फूटत है तोहरे आगे। मोबाइल लइके मलकिन बन के तू मिलायु है। अरे उनका नीक नीक बतवाई चाहिए। कहाँ है तिवारी? उनसे का बतवइहो, वह ना बतवाए पइहैं। अरे, ई तो हम जनते हैं, वह का बतवइहैं। सही कहा तू, वह तो हमहू कही था, वह का बतवइहैं। जौन बतवाए के तू खुदे बतवात ही। अब बतवाए के पेट भर दिए थी तू। हाँ, जीव भर दिहु है, अघाई गया। अघाई गन दादा, जब से तोहरे है बियाह किहन, कवन धाम नाई देखायु है तू। अब तिरुका नाई टारे के मन कहत है। सोचत हूँ, लड़कन बियाह होइ गा है, पतुआ वाली होइ गन है, तो हम काहे करी? तो हम ई नाई कहित बिटिवा हमार ना करे, हुआँ जाए, काहे ना करे? उ हुआँ रहे तो तू तिनका ना टारो, उ कई के खवइबे करी। लेकिन यही सैतिया उ हियाँ है और जबरदस्ती कई के यही मेर वहका मंगावत ही तो राई नहीं, ठीक नाई है। ई ठीक नाई है, एका खातिर चाहे रिसियाबे करो। अगर चलाऊ हुए तो रहाई दियो। त्योहार कइले ओकरे तीसरे दिन पठाई दियो, कोई तो पठाई देबे, ना हियाँ से कोई साथे पठाई देबे। कम से कम ई होइ जाए कि कोई नाई है उनके भैया, तो बहाना रही, पठाई देबे। सुन लियो। वाह। हम लड़े खातिर फोन नहीं किहन है, तोहार मर्जी हुए पठाओ, मर्जी हुए ना पठाओ। हाँ। तो ठीक है, सुनो हमार बात सुनो। देखो, हम बतुआबै लड़कन से अभी, और कोई पठबै के अगर राजी होइहैं तो हम पठाई पाइब, हम हामी नाई भरीत है। और तब तक आपन दवाई पानी खाओ, आराम करो, कौनो बहुत बड़ा रोग ब्याधि ना आई, ठिकाए जाबो। हाँ, और तोहरे खून के कमी होइ गए है, ये जाए कहूँ तोहरे खून बढ़ा दिया। हाँ, अरे खइहो पिहो, परहेज करिहो तो अपने आप ठिकाए जाबो। हम कुछु कहा तो तुका उल्टा ही लागत है भाई। हाँ, ये मेर बतुआए खोज देखो बस है। हेलो, का कहा थी? अरे तो ठीक है, ठीक है। हाँ, भूल गए हमरे बातिस। धई दियो, धई दियो फोन, धई दियो, धई दियो। हमहू करो तरसा नाई है तुसे बतुआए खत्ते। हाँ, धरा तू, धरो, धई दियो, धरो। यह देखो, यह रो। ओ भैया, भैया, हियाँ आओ, लियो, ये फूल लइ जाओ, आय, और गिरा जाओ ना, ठीक से धई दियो, जाओ, लइ जाओ।